डॉक्टर साहब नमस्कार। डॉक्टर साहब, हमार देही बहुत खजुआत है। अब अतना खजुआत है कि सबेरे से खजुआई शुरू करित है तो संझा तक खजुआइत है, और संझा से खजुआई शुरू करित है तो रात ही भर खजुआइत है। बहुत अच्छा। ये बताओ, साबुन किसका इस्तेमाल करते हो? बजरंग के लगाए लेत है साहब। और साहब, और सुनो, दतवा मइहाँ हमरे जान परत है कि पता नहीं का होइगा है, इसे दाबो तो पता नहीं कस लागत है, जैसे महीन महीन कीड़ा लाग है दतवा मइहाँ। ये बताओ, मंजन किसका इस्तेमाल करते हो? वहौ बजरंग के लगाए लेत है साहब। बजरंग के पाइत है, वहौ कइ लेत है। ये बजरंग कौन सी कंपनी है?